होए तो आ जायो खाए। आज जाई तो कटहरे के सब्जी थोड़ी सूखी बनावे, आज थोड़ी गीली बनावे। लियो बड़काई जिज्जी, ये परात लानी है, मैं काटी काटी के धरा जाए। का करती छोटका बा तक नहीं देखाई दीही। का जानी का करत वही कोठरिया में यहाँ घुसी, हमका लागत पहुड़ी है का। चल अच्छा पहुड़ी रह दिया, आराम कर ले दे। ए बीत के दिनन में यहाँ प्रेगनेंसी में यहाँ का पता कब कब थकावटी लागी जात है। तभी बड़काई जिज्जी हमहू आराम करी आई जाए थोड़ा। आजकल त नेके के ज्यादा जबाने नहीं। जतना तू पंचन का छूट दियो ना, वतने तू पंचिया गाधे चढ़त हो। अरे एक जनी आराम कर रही तो तुम तो कम से कम हमरे साथे हाथ बटाओ। अच्छा चला बड़काई जिज्जी लाओ, तुम जाना कटहरवा काटो, हम जाई मसाला वसाला पीस लाई जाए। ये बड़ा मजबूत हवा, ये तो कटता ही नहीं ना। चलो बड़काई जिज्जी, हम पकड़े हैं, तुम काटो। अब खसकी ना ऐसी वैसी। अबहिना टस से मस नहीं हुआ, हमका लगा छुरिया मैया धारे नहीं ना। अरे बड़काई जिज्जी, तुमका काटे नहीं आवत होई। अब देखा भतार काटा हमका सहूर बतावे आई है। अरे जाओ बड़काई जिज्जी, हम तो ऐसा ना कह दी ना, तुम तो और। कटहर की सब्जी बनाऊं कैसे, कटहर की सब्जी बनाऊं कैसे, पिया रूठे हुए हैं मनाऊं कैसे, पिया रूठे हुए हैं मनाऊं कैसे। कटहर की सब्जी बनाऊं कैसे, पिया रूठे हुए हैं मनाऊं कैसे, पिया रूठे हुए हैं मनाऊं कैसे। मसाला मिर्च डाल के बनाऊं ऐसे, मसाला मिर्च डाल के बनाऊं ऐसे, पिया रूठे हुए हैं खवाऊं कैसे, पिया रूठे हुए हैं खवाऊं कैसे। बहिनी, हमरे भैया लोग जइके जइके भाई पर जइके जइके ही सबैंड रूठे हुए, उनका कटहर के सब्जी बढ़िया खवाओ, बढ़िया चटाकेदार बनाए के, वही सब मानी जइहैं। हाँ, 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 देखो बात करे से पहुँच गया ना बड़काई जिज्जी लगे। अरे तो खाई लियो खाना, को कहा तुमसे उपासे रहो दिन भरी। लियो बड़काई जिज्जी लियो, काने में लगान कलुआ का बाप है, बात करी, बात कर लियो, कहत रहा बड़काई भौजी से बात करा दियो। हेलो भौजी, पाँव लागी। बने रहा भैया, नीके रहा, का हाल चाल है, ठीक है? हाँ भौजी, सब ठीक है। का होई रहा घर पर? कटहरे का सब्जी बनाई थे भैया। अरे भौजी, तुम्हरे हाथे के कटहरे का सब्जी खाए का बड़ा मन करा था भौजी। ए, पूछ लियो पिंकीवा का बाप कहाँ, वहू से बात कराई दिए, कह दियो। अरे मंझिलौना कहाँ, मंझिलौना से बात कराई दियो, मंझिली से होई जा, हुए तो मंझिलऊ साथ में। अरे वही नहीं ना, वही जौन है कि हम नाइट करके आए ना, उनका दिन का ड्यूटी है। अच्छा, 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 जब आवे तो कह दियो मंझिली के लगे का फोन कर लिया है, बात कर ली। हाँ, हाँ, इहे मंझिले भैया तो बात कराई दिया भाई। चलो भैया, हाँ लियो, बात कर लियो छोटकी से। हेलो, हाँ, कलुआ का बाप, एक सिगरेट बात करे के रहा। हाँ, बताओ, बताओ कलुआ का अम्मा, का बात है? अरे सुनो, इठैया बाई, बड़काई जिज्जी यहाँ बाई, वैसी चली तो बताई चले के भीतरे का यहाँ। तोरे का होई गवा छोटकी, काहे मुँह बनाए है? कुछ नहीं बड़काई जिज्जी, वैसे पिंकीवा का बाप का याद आवे लाग रहा कि देखो छोटकी तो बात करत, हमार तो कौनो बात नहीं हुआ, तो हाल खबर मिली नहीं। हमहू का बात करे के बड़ा मन होत। अरे तो का भवा, बात होई जाई संझा ले अपन। आ जौन है तना, जौन है कि उदास काहे होत? का करी बड़काई जिज्जी, तीन चार रोज से बहुत मन करत बात कर लई, बात कर लई, तब उनका टेम नहीं मिलता है। कहीं ड्यूटी पहन फोन करत, ड्यूटी पहन बात नहीं हो सकत, बात नहीं हो सकत। वही मैं अपन रह जाए तो कब्बो बात करे ढंग से मिलत नहीं ना। निंदिया आवे ना रतिया बालम बिना, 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 निंदिया आवे ना फौहात तुमहू कहिया। अब का करी, अब कही त है बूढ़ा से कि बोलवाए लिए इन दिनन मइहाँ चले आवे, तब बूढ़ा कहती नंगचिया के बोलवउबे, का करी हम? का करी बड़कई जिज्जी, हमका बहुत रवाई छूटा संझा कइहाँ। दिन भर तो तुम्हरे पंचन के साथे बीती जात, मगर संझा कइहाँ जहाँ कोठरी मा जाइत अकेले, बड़ी याद आवत पिंकीवा के बाप के। लागत हमरे साथे होते प्रेगनेंटी मइहाँ तो नीक रहत है थोड़ा। चाहे जेतना बड़कई जिज्जी ख्याल रखत हो हम जानित है, मगर थोड़ा आदमी के बगैर थोड़ा सूना सूना लागा करत है। ना रो मंझिला, ना रो, ना रो। देखो जल्दी बोलवाए लेबे देवरू कइहाँ, ना रो। लिया देखा तुमका खातिन तरबूज लाएन, तुमका पंचन का कटवाए के, अपन खा लिया जा पेट भर के। का होई गवा है? तबियत गड़बड़ की पेट वेट पिरात है? अगर पेट वेट पिरात हुए डॉक्टर के लगे का लई चली, का बात है? हमसे बताई दियो कौनो बात हुए तो, पेट वेट पिराए तो जल्दी से चली, लइके चली भागी। कुछ पिरात का है कि कौनो परेशानी दिक्कत ही है? अरे जौन परेशानी है अम्मा कि जौन तुम तो डॉक्टर न वही का कमी दूरी करे पइहैं, जौन इनके परेशानी समस्या है। आखिर ऐसी कौन समस्या होई गई कि डॉक्टर ना दूरी करे पइहैं? अरे रुपया लगउबे, जतना रुपया लागी वतना लगउबे। पेट वेट पिरात हुए, कौनो कमी उमी होई गा हुए तो हमसे बताई दियो बहिने, नहीं ज्यादा लेट लेपेट हो जाए तो ठीक नहीं ना। ना रो मंझिला जिज्जी, ना रो, समस्या जल्दी दूरी हो जाए, ना रो। अरे हमका बताइहा कब कुछ? अरे अम्मा, वो का कहित रहन कि छोटका मंझिला हुनका मन है कि छोटका बड़का हुनका बोलाए लिए थोड़े दिन का, इनका पंचन का देखा सुने का मन मिले कइहाँ। तो अपन ना हुए तो 10-15 दिन का चाहे बोलाए लिए तू, अपन फिर वैसे 8-9 महीना का जब नंगचियाते तो 8-8 महीना बोलाए लिहो, बादी मइहाँ फिर रहिहैं। अब अपन महीना 15 दिन का छुट्टी लेके चले अउती, यह अपन कहे का रहा। अरे अबहिन गया हुआ का महीना 2 महीना नहीं भई, मने थोड़ा बहुत काम कर लिए, कंपनी का काम है, लगा बंधा कहूँ छूटी छाटी जाए, महीना 2 महीना छुट्टी लिया है तो फिर यहाँ तो दिक्कत परेशानी, घर मा खर्चा पानी को भेजी। अब डिलीवरी विलीवरी होई दोनों जनिन का तो वही मा खर्चा पानी लागी। अब सब थोड़े दिन और रह लेते तो हम कहे ना कि वह 8-8 महीना अपन जौन है कि चली अउती अपन। अबहिन आए के बैठ जइहैं, फिर वैसे 8 महीना में छुट्टी लिया है तो फिर मालिक का बार बार गुस्सा लागत, कहूँ दूसरे के लगाई लिए तो नौकरी वह हाथ से चली जाए। अरे तो कौनो बात नहीं, हफ्ता ही भर के छुट्टी लेके चले अउती दोनों देवरवा, अपन देख सुन के चले जाती। इन्हन का बिचारिन का मन होत है कि मिल लिए, देख लिए, जब से प्रेगनेंट भई मिलबो नहीं भए अभी पंचे, अब फोने पे बात होत खाली। देख अच्छा, के बारे में यहाँ संझा कइहाँ बात करबे, अगर आसानी से छुट्टी हफ्ता खाड़ के मलिकवा दई दई तो उनके चले अइहैं, और ना दई तो फिर वही 8वें महीना में अइहैं, थोड़े दिन और कट्टा दिहा लो। आ कौन दिक्कत ही परेशानी, सब चीज लाए लाए हम द्यात है ना, इमा कौन दिक्कत ही परेशानी। चलो खाए लिया जा अच्छा तरबूज अरबूज, बात कर लिया भाई संझा कइहाँ फोन पर, भाई ड्यूटी पर होइहैं सब। मंझली, ओ मंझली, सुनो, अब दे बुढ़ीवा होई सका संझा कइहाँ बात करे मानिन जाए, अपन हफ्ता खाड़ कइहाँ बोलाई लीन गवा चले अइहैं, ना परेशान हो, कही तो दीना बूढ़ा से। अरे बड़कई जिज्जी कही तो दिहा, देखो मान जाए तो बूढ़ा, हमका तो नहीं यकीन होत कि बूढ़ा बोलवाई लिया है, कहती तो है 8वाँ महीना में बोलवाउबे। बुढ़िया भतार काटी, अबे यह प्रेगनेंट होत है तो इका जान पड़ता है मनसवा का अहमियत का होत है। हाँ?